सुभाष, ओ सुभाष। हाँ भैया। जय राम भैया, जय राम। जय राम। और? सब ठीक बा भैया। का करते? गवा रहेन खेते हो, गेहूँ बोआ जात रहा। हाँ, बोए आए। तो घर में का करते हो? भौजी रहेन का? नाही, नैहरे गए हैं। नैहरे गए हैं? हाँ। का है का? बस ऐसे खाना में मन के बना रही रहा, मार दिहन थप्पड़। हाँ। चली गई, हम कहेन जाओ, हम बनावे ना जाब बंदा। ये हुई मर्दों वाली बात। और का यार, हम समय को पैसा कोताही नहीं करी। हाँ। हाँ। नहीं, सही है। मेहरारू को हमेशा लाते एड़ी बनाए रखे चाहिए। सब हम लाई तहन तो खाना हमें नीक दियो। सही बात है। जरा सा नून कम रहा, जरा सा नून। बन जाओ। मार दो थपरा की। नून रोटी खाएंगे, जिंदगी संग बिताएंगे। ठीक है। नून रोटी खाएंगे, जिंदगी संग ही बिताएंगे। ठीक है। ये पटक के मारे रहा। हम ये पैसा चोरी वोरी तो नहीं भैया, जे गलत है वो गलत है। ठीक बा, देख लेबे। जय राम। निपटा आई भैया, हम आई तहन। ओ लबी मम्मी। का बे? बहुत बोलत हो। अबे फोन क्यों मेरे लगे? कहाँ चली गई हो बिना बताए, काहे चली गई हो? तू भगवती काटो, मेरे लगे फोन ना करा करो, सीधे जान लियो। अरे बिना तोहरे कुछ नीक नाही लागत। चली आओ मोर गुड़िया, चली आओ, काव तू चाहत जोन काम हम तवन करब। हम उबे उबे ना हो, मेरे लगे फोन ना करा करो। मैं भगवती कटो ना, जान लियो हम जानी ना कुछ। हम उबे ना। का भैया सुभाष, का होत बा हो? राम राम। जय राम भैया, जय राम। बैठो, बैठो। का हाल चाल है? और सब भले है? हाँ, सब ठीक बा, बैठो। और कहाँ बहरियाने हो? बस आए, ऐसे घूमत टहरत निकला रहे। हमो यही बाजार हन भैया। हाँ, और गेहूँ बोएगा? गेहूँ सब बोएगा भैया। हाँ। का भैया, सुनन कि मलकिन तोरे चली गई है रिसियासिया, का बात हो? नाही, गइन तो गइन, का हो, हम क्यों डराई थे कि भूखन मरता है यार। हाँ, लेकिन गलत एक्को पैसे दिए के नहीं सकी। का गलत करत रही हो? जैसे सब लाए धरित हम हन, तो पता लाग दाल बनाऊ, सब सौ करी हमन, सब नून मसाला डार के बनाऊ, जरा सुनो नून कम कर दिहूँ, बस अगर स्वाद तो खत्म हो गया ओके। तो यही टाइम भाग गई। खींच के कंटा मारा हम, खींच के, हम डराई तो नहीं। मार दियो। हाँ। तो अब ओवन करिए। तो ये मजा लिया आए हो? मजा वजा नहीं लिया है, लेकिन वो अब आए भाई, देखियो। अरे तो तू पृथ्वी खाली नहीं है, मैं नहीं दूसर नहीं है, तोरे सबके नाई मेहर मर्दानी से डोली जाओ यहाँ से तू। अरे तो देखियो, मेहर मर्दान है ना, वो तो देखी था। अरे यार, तू निकलत हो कि नहीं निकलत हो तू? यहाँ से डोली जाओ तो बताई। लवी की मम्मी, लवी की मम्मी, हेलो। बोलो, का हुआ बोला तो? बड़ा मुहान हो हमका। तू काहे चली गई? बतायो नहीं एको दाई। आज 3 दिन होइ गया जवन है, हम कालिन से फोन लगावत हन, तोहार नंबर स्विच ऑफ, स्विच ऑफ ऐसे आवत है। तो हमारे लिए फोन ना करो, हमारे लिए फोन ना करो, भगवती कटो नहीं तो हम जान लो, मोबाइल वोबाइल आप के धर दिया। काहे का 3-3 के धारा हियाँ छोड़ के गए हूँ, का हम तुहे कहन, जौन तू कहत रही हूँ, तौन लाइव दियत रहन, बर्तन भड़वा सब हम करते रहन। परसों तोहार सरसों के साग बनावा, वही तावा पे छौंका रखा है, गहन किंची मुँह मा दो एक कवर डारेन, हजम नहीं भा हमरे। लवी की मम्मी तू चली आओ। हमारे लगे फोन ना कियो, हम सीधे सीधे बता देन। काहे का? तोरे लगे ना करत तो के करे लगे हम करब? नहीं, हमें लगे फोन ना कियो। कौनो काम बूत करते हो नहीं, बस खाली दाढ़ी तहन बनवायो, बनवायो। ये दाढ़ी की वजह से दाढ़ी फैशन होई गवा, यानी गुड़िया दाढ़ी फैशन दोस्त रखाए रहे, हमहू कहन रखाए लेबे, जो नहीं, हमहू नवा नवा। अरे तो जाओ ना, दोस्तन का लेके चाटो तू, हमें लगे फोन ना कियो। नाही, जौन है कि तू चली आओ, देखो नान नान के धारे बनिया होई जात है, तू आओ, जौन है बिना तोरे कुछ नीक नहीं लागत। दरुइया पिए छोड़े हो? हम छोड़ देबे, दरुइयो पियब छोड़ देबे हम। हाँ, बस कहते हो खाली। नहीं, दरुइयो पियब छोड़ देबे। बर्तनो मांज देबे, तोहार गोड़ो मीज देबे, जौन कहबू हम तौन करबे, लेकिन तू चली आओ, तोहरे बिना कुछ नहीं नीक लागत है यार। हैया कटो, भगवंती कटो, हमरे लगे फोन ना करो, हम बताए ना, फोन कर रख दियो। और हमसे बतियाओ ना, हम फोन वोन पे काट देबे। फोन ना काटियो, फोन ना काटियो, गुड़िया, फोन। हाँ, हाँ, तो फोन रख दियो, हम बतियाबे ना तूसे। हम आवा नहीं चाहिए बिल्कुल ले। हम अतना जने का तोरे घरे 50 मनई, हम सबका बनाए खवाना को बे। रोटी झउआ सेके सेके यहाँ हाथ पिराए लागत है। अलगे रही के लेके तुम्हें रही अलगे। अगर तू लेके चलो, हमें परदेस लेके रहो तो हम चलो, उबे नहीं तो उबे ना हम। नहीं, यस ना कहो तू, अब बिना तोहरे कुछ नहीं नीक लागत। हम उबे ना, हम बता देने एकदम। और फोन रख दियो चुपाई मार के, समझो कि ना? अरे तीन तीन के धारे माँ बनियावा होई जइहें। तू उतार के धारे ता खाए परिवार तार यार दोस्त सब घरे रहो, हम उबे ना, बस एकदम जान लियो। अब भागो तो कटो, फोन रख दियो, समझो कि ना? तू रख दियो फोन, काट दियो, नहीं तो हम फोन सुनबो तो। हम फोन रखे जाइबा। नहीं, नहीं, फोन ना रखो। हमार बाबू आओ, हम फोन रखे जाइबा, हमरे बहुत शर्म लागत है, रख दियो फोन। Hello, hello. एहन हम बर्तन भड़वा सब तू किहन, सिर्फ ये दाढ़ी रखे वजह से मेहरारू चली जाए। नून रोटी खाएंगे, जिंदगी संग ही बिताएंगे।